औंठा काट देते ही, बाकी ई अंगुरी काट देते ही, ये छोड़ देते ही, ठीक है? अरे तो मालिक, सब काट डालता है, ये ठीक का करे छोड़ता है का? एक अंगुरी ये बिना छोड़त है, तोका प्रधान मिले बिना सुरती। अच्छा, सुरती खाए बिना। हाँ, पकड़ जल्दी का यार। रहे जा मालिक। आराम से मारो, आराम से। कहा तो मिस्त्री? हाँ। यही इतने काम में जान ले, दिन भी तोका लगावे के है, जाना पे दिहाड़ी बन जाए। सारा दिन लगावे के है? हाँ। अरे नहीं, थोड़ा कमो खींच दीन यार, दोपहर भर कमो है, कौन हुआ? अरे तनी आराम आराम से करे ना। चला ठीक है, शांत रहा, आराम से कर लीजिए, खाली गुहार लगाए रहा। अब एक बात और मिस्त्री। और बताओ फिर। हियाँ जौन मालिक है ना, हाँ। बहुत रद्दी है। रद्दी है? काम ढंग करे नहीं, गिराए के मारे। सही। और का, और ज्यादा मस्त कइ देबे ना, हाँ। यह भाई हाथों काट लेते हैं। हाथों काट ले? और का। अरे यार, तू तो यार ऐसा यार जमात बतावता है। ये मान ले, यहाँ काम लग जानता, तू फंस गया है। अरे यार, यही जानकारी तो ले चाहत रहे यार कुछ, तो बतउबो ना भइन हमका। अच्छा, हम जानते मिस्त्री साहब पहले काम होबो करे ना? हाँ, तो पहले काम, मुला काम बहुत करे ही। हाँ। हाँ, हियाँ के माने मुला तोहका देखे ना रहे यार कबो हम। का हमका देखबे, हम खुदे पहली बार आए ही। सही? और का, लेबराना करे, जल्दी महू ना करीत। आराम से मारा यार। मारा रही आराम से। तू यार, पूरा जगह भेज देता भुइये पूरा। एक काम कर ले, मारा तू ही फिर। सुना, पहले ऊपर ऊपर आठवा बताई। आठवा तही ना? अरे हाँ, नहीं पता लागल जो ना चुक दोगोए। दोगो चुके ना बहुत है यार। मालिक एक तो सीमेंटो घोर लेब करे रे फिर। चला भैया ठीक है, करा जैसे, तोहार जैसे इच्छा हो वैसे करा। मतलब बरबरा जिन ज्यादा। ये मिस्त्री? हाँ। तू गेर बंद थाम लेत होबे कलाई से। गेर बंद? हाँ। अरे यार, गेर बंद का? 25 फुट दीवाल ऐसे थाम लेत है। 25 फुट? हाँ, लंबी चौड़ी। मारे भौकाल अब तुम इसमें। भौकाल नहीं मारे। ले मिस्त्री, दोगा मार देन है। दोगा मार दे है ना? हाँ। बहुत सही। यही मार दे, यही मार दे। अरे मार देत है। तू तो इतना बारीक देखत है काम। होई है ले। बस होई गई ना? हाँ। अब का करी? अरे भैया, एक मिनट यार। अब अहने टाइम देखे लगे तू मिस्त्री? यार, 5 मिनट लेट है, होत ही। एक काम करो, जाम सामने जाओ। ठीक है। तोसे मसाला मंगाया तो कहाँ चला गया तू? अरे यार मिस्त्री, उहे त लावे गे रहे हैं ना, ले। 1 घंटा से लगा। अरे, ये का करी हम? तुहिन के मसाला लावा यार। ई मसाला आटे? तब मसाला ना बा, सब्जी वाला। सब्जी वाला मसाला आटे। हाँ, मसाले तो वाले। हाँ यार, एकदम बावड़ा आदमी तू। का बा? दलिया वाला मसाला वाला आवा, जाए के। अच्छा, एमा छोपे के? छोपे खाती। हाँ। इतना मसाला बनाया, कहाँ ले जाबे ओका? अच्छा, हाँ, देश का है ना? अंते ले जाओ यहाँ तू। ले मिस्त्री। धरा ये साइड ये रखा। एक काम करे, तसला लेके आओ जा। ले मिस्त्री। ई का होई? तू तो कहे एक तसला ले आवा। अरे यार, मसलवा कहे एक तसला लेके आओ, खाली का करब? बताओ तो, बड़ी ढेर जगह बा, हम लाए के बीच तसले दे दिया। तो का एक तसला और मंगावत है फिर? मसलवा कहे एक तसला और लागी जा रे, हियाँ रखा गिरा बा। पहले का छोपा ला ला देत ही हम। तू तो यार कर बैठी करे लागे हमसे मिस्त्री से। काम करा। काम करा। पड़ रहा है का? बस जा। आ सुना। हाँ। तो आवा करनी ले ले और गैर बंदरू सा लेके आवा। ले मिस्त्री। ला दे है? हाँ। का हेरा था मिस्त्री? कन्निया का होई है? कन्निया दे बा। अरे कन्निया दे। अरे तू हमका कहे कन्निया ले ले। तोहका लेहे राज ना कहे यार, हम पगला तू। ले, तू काम करे यार। हमका देखा नहीं, यही कहे तोहका हम। पगलवाए दीन है, तोरे जैसे मिस्त्री रही है, बेकार हुई है अब हम। गेट बंद दे दिए हैं, जो अंडा दूसरा दे दे, कन्नी हाथे में ले यहाँ। चला मिस्त्री, छोपा जल्दी जल्दी, हम मालिक आई ना, बस शुरू ना करे है। एक काम करा। हाँ। वो बाल्टी वाला तो लेके आओ, तनी के। है ना, ले यार मिस्त्री। और भाई रमेश, का करता है? देखात ना का करत ही, कोयर वाली यार मशीन गाड़े के उहे काटत ही है। अच्छा। पहले ही बताओ जौन यार, कल ये कमो कि इनके पैसो नहीं मिले यार, चलते मांग लाओ जात। हाँ यार, ढेर रात भर लखा के मालिक है, उबे ना बहन, चला बहिन ले आवा जाए। चला। ये काट ली? अरे यार, आए काट ले है। चला यार, यार, हमका जरूरी है ज्यादा। चला। ई बताओ रमेश। हाँ मिस्त्री। यार, काम तो घटिया कीन गया है। तो? मालिक बहुत करे, दो चार लाठी मारे। हाँ। दिहड़िया तो मिलेंगे। कहा तो ठीक है मिस्त्री। हाँ। और लेकिन मान ले मालिक की नजर में काम मस्त रहा तो? मस्त रहा तो? तब तो यार ताए हाथ काट लेई है भाई। यार, तब का कर फिर हम? हमरे पास एक जुगाड़ है। कौन जुगाड़ है? बताई? बताओ। बहुत सही जुगाड़ बताया यार तू तो। चला। चला, आओ चली। वाह। मालिक, ए मालिक, मालिक। का बाटे? मालकिन, जब कल जौन कमवा किए रहे, पैसो दे दे। हम दे दी पैसा? तब के दे? मालिक देइहैं कि हम देबै? कहाँ बाटे न? वो आए पिछोरा बैठा होइहैं, जा देखा। मालिक हियाँ का करता है? घाम लेत ही। कितना लेहा मालिक? का कितना लेहा? हियाँ गेहूँ चाउर थोड़ी लेत ही यार, घाम लेत ही। कहती मालिक, कल जौन कमवा किए रहे, पैसो दे दे। अच्छा, काम एकदम फाइनल कर दे रहे हैं? हाँ मालिक, कल ढेर रात में रखे, लेट करते रहे, उबे ना आवे तो हम फिर चला गए हैं। असल में यार, हम एक ही केस फंस गए ना, ये ढेर हमका रात हो गया आवे में। मिस्त्री? मिस्त्री है बाटेन मालिक। ए मिस्त्री हैं? हाँ मालिक, मिस्त्री हैं। का नाम है इनके? मालिक, इनका नाम ज्वाला भाई है। ज्वाला भाई? हाँ। काफी अच्छा नाम है यार। कैसे नहीं यार, हाथ टूट गया तो भाई? वो मालिक, कल रात में जानता, झगड़ेलू काम रहा, वो करे गए इनाम पाएन है। ए, हुआ कौन इनाम पाएन यार? मालिक कमवा बहुत खींच के कइ देहेन है। हाँ। तो वहाँ मालिक खुश होइए तो इनके हाथों तोड़ दिहिस है। बाकी हमार वसूल तो तोका पता ही है ना? हाँ मालिक, जानता ही। चला ठीक है, चला काम देख ली। चला। का भो? मालिक यार, आप कहाँ चला गए? गए होइहैं पैसा लावे यार, अलमारी से दे बरे। पैसा लावे? और का? अच्छा। कहो यार, तो मालिक आरी लेके आवत हवा। हाँ यार, क्या कौनो काम होए? एक काम कर यार। का? अगर कौनो काम होए ना, हाँ। तो आज ठेका ले लेके है। चला, ठीक है। चला। चला। मालिक। हाँ। ई आरी लीन है लकड़ी काटे बरे का? ना है, मिस्त्री के नाम देबे यार। अरे यार भैया, हम मिस्त्री ही, कन्नी बसुरी मिले के चाही ना, तो का करब आरी हम? चला, जैसे काम रहे, हिसाब देब इनाम। काम ठीक भा ना मालिक? काम तो ठीक है, यही बताओ यार, ये तो ऊपर तक कहना क्या है? अरे मालिक, यही इतने समय ओवर होइ गया, मजे का है। एकरे मतलब इतने काम में सारा दिन लगाए था तू सब ने? हाँ मालिक। यार तू काम करे आवत है, लूटे आवत है यार तू सब। नाहीं मालिक, इतना पातर गली में बताओ तो हमार मिस्त्री हम आते ना रहा, काम से रहते ना रहा कुछ। अरे यार मिस्त्री तो आज सुई से मैं उते ना रहे हैं। ना आवत रहे, मतलब छोपे में ना ठीक आवत रहा मसलवा। ठीक है, काम तो नंबर एक प्लास्टर के हैं मिस्त्री यार। इस तरह क्वालिटी कबो हम ना देखे ही। चल एक काम करा, किनारे तोका सबको इनाम दिया हुआ। अच्छा, ई बताओ मालिक, का करे जंगलवा में लाए है हमका? तोका इनाम देब हम। अरे, त ई इनमवा जो, मतलब, घरहूँ दे सकत रहा है। इनका बताए ना रहा का हो? बताए रहे मालिक, अगर काम अच्छा कर देबे, त हाथ काट लेइहैं। अरे यार, कौन बड़ा नीक काम कह रहे, घटिया काम कर रहे हैं। अरे यार, इतना अच्छा काम कइ दे, आज तक मिस्त्री कोनो बढ़िया प्लास्टर कइ ना सकी, जितना अच्छा तू कइ दे यार। चला। का बताई मालिक, टूट है, रहे दे काटे के। हाँ मालिक, अगर सोच तो अगर रस्ता में बांधे ही ना, तो रस्ता में ना बांधे पट्टी का। एक दिया तू, ये वाला हाथे पे लगावा। ये काट दे, सही रहे। मालिक, लड़का बच्चा है, छोड़ दे आज हमका। चला, गांठ डका गया, हियाँ से काट देते हैं, हियाँ चल जाए सही। ठीक है, हियाँ से। मालिक, इतनी बड़ी गलती नहीं करे जो हाथ काट डालता है तू। औंठा काट देते हैं, बाकी ये अंगुरी काट देते हैं, ये छोड़ देते हैं, ठीक है? अरे तो मालिक, सब काट डालता है, ये ठीक का करे छोड़ता है का? एक अंगुरी ये भी ना छोड़त है, तोका प्रधान मिले भी ना। सुरती। अच्छा, सुरती खा भी ना। हाँ, पकड़ जल्दी का यार। रहे जा मालिक। पकड़ बे ऐसे। इतना नीक काम नहीं करे ही। हेलो। भाग बे, चाहे दिहाड़ी मिले चाहे ना। अरे यार, हे, हमहू लिया चला यार। ए, रुक। कहाँ चला गएन इन्हन? कसो मालिक? हाँ। हियाँ का लखत है आरी ओरी लेहे? अरे यार, एक मिनट, हाथ काटे के रहा यार, भाग गा हमका चकमा देके। केथा बिना हथवा काटे के रहन? अरे यार, काम कह रहा, हमारे के नंबर एक काम किया है ना। अरे तो यार मालिक, नंबर एक का काम करे है तो ओका इनाम दे के चाही कि हाथ कटबे? अरे यार, हम ना चाहित इस तरह काम और को तो जाए करे। मालिक है भाई, चाहे जौन चलावा उहे चले। अरे पुश्तैनी चली आवत यही सब ना यार।